चौकीदार, जितना कह दिए देखभाल करा, कायदे से काम करवाए, नहीं तोहरे पिलाई होए। जी दरोगा साहब। और भाग के आवत है घरे से। ठीक है। ए चौकीदार, हमरे सुबेरे से भूख लगी है, अबे तक खाना ना खाए, कुछ होए खवाए दे। चुप बे, तोरे जैसे कैदी खवात खवात हम खुदे कर्जेदार होइ गए। अरे चौकीदार, दो रोटी गरीब आदमी खिया देबा, कुछ घट न जाए। बक सारे नहीं के, एक रोटी हम खुदे लाए, तू दो रोटी की बात करता है। अरे चौकीदार, रोटिये ना खवावत है, अगर आधी होए देसी त पियाइन दे। तोका त यार पियाए देत, आधी रखे, लेकिन दरोगा साहब आइ जाइए ना, हमहू के पेलनी, तू के पेलनी। खुदे एक एक ढक्कन मारत हैं। अच्छा चौकीदार, गेटवा खोला, आई के आमने सामने बात करा जाए, काफी देर से खड़ा ही, मजा ना आवत है। बक सारे नहीं के, भाई गेट खोल देब ना, तू भाग लेबे, बहुत पिक्चर देखे हमहू। गेट खोल देते हैं, कैदी भाग लेते हैं। चल सारे काम कर। अरे भैया हवलदार, तू तो दरोगा से ज्यादा टाइट है। देखत ना है, बेल्टो टाइट है, तबे हमहू टाइट है। चल सारे काम कर। ले यार भैया, खोदा यार, थकाई लग गए यार, कब बस खुदवाए यहाँ। अबहीं डड़वार कूदे को तो कूद जाता है अकेले। भैया, वो जोश रहा नहीं, जोन कूद पड़ा रहे। धर्मेंद्र भैया, जल्दी जल्दी काम करा, हुआँ चौकीदारवा बमका है। किथा बिना हो? अरे हम ओसी का बताई, ये बिना मांगे लागे ना। हाँ। बमक गवा सरवा। सर, नहीं तो हियाँ खाए बने के मिलते ना, ना तू हुआँ गा पिए के जुगाड़ लगाए है। बोले ना तो का? तोरे वजह से हमार सबके क्रेडिट खराब होइ जात बाटे। कहो भैया, हम तो ड्रोन उड़ावे में फंसा रहे, ई सरवा के हम फंसा है यार, एकर पहली बार देखत है हियाँ। अरे भैया, ई छिनारा कई का है बाटे, जानता है कि नहीं? अच्छा, एन ससुर छिनारा के मैटर में फंसा हा। और का तू जानता है, जितनी जवानी है ना, इनके झाड़ दे फरुआ चलवाए चलवाए। यार, सब हट्टा कट्टा खाए पिए देंगे बनाया भैया, खुदवा लेत नहीं कि यार, कि हम ऐसा कर ले पूरा कड़हा खुदवा दीजिए। केका हट्टा कट्टा बोलता है बे? सारे तो दो रोटी जेल में खियावत है, ये हमरे बाप की कमाई से हट्टा कट्टा बना है। अरे भाई, तू तो बहुत तगड़ा बमकत है यार। ऐसन बमकत रहब ना, तो हमका तो काम करे के ना पड़े। हाँ, ऐसे है, इंस्पेक्टर बमक ले ना और काम ना करे के पड़े। अरे, एकदम बमक जाए, इंस्पेक्टर मुँह मारे चड्ढी में। हाँ, हाँ, आपके यहीं बमक ले आए। और का जानता? ए भाई, ए, हम वैसे का बमकी का? सारे सुनिए ना, बड़वारे घरे कहन, ये दादागिरी दिखावत, हाँ, किल्ले हमें करे के पड़े। ऐसा है, तू ऐसी खुदवावत रहा, हम जाई चौकी तरफ से एक बीड़ी पी के आवत है, ठीक है? ठीक है भाई, जा। अरे बे, सईस खान। उधर तो है यार। चौकीदार, ए चौकीदार, अरे भैया, एक बीड़ी पियासा रहे यार, पियाए देता भाई। हमका लगा चौकीदार सोवत है, बीड़िया मैं ले ले। कौन है रे माथा दबावत है? अरे चौकीदार, हम आई, ये बीड़िया हम लेवइया रहे, हम कहे सोवत है, हम आई ले ली, पी ली एक ठी। सारे नहीं के माँ छिकड़ो भाई नुकसान कर देते हैं। अरे यार चौकीदार, काहे गुस्सात है यार, एक ही बीड़ी पिए बिना तो आए रहे तोरे लगे यार। जल्दी जल्दी पी ला, नहीं मैं दरोगा साहब आएंगे ना, हमार नौकरी चली गई, तू तो जेल में आवे यहाँ। ठीक है, ठीक है भैया चौकीदार, जल्दी से पियत ही। हाँ, पी ला। अच्छा, ये बताओ भैया चौकीदार, गांजा वांजा लीन है का? नहीं यार। अरे यार चौकीदार तो गांजा वांजा पियत हिन। नहीं, हम ना पियत लेकिन। हमके गजबा लेहे होते तो फूंक पिया देते चौकीदार, काफी दिन से ना पावत है अंदर वाही। गांजे दारू पियत रहे तबे आज जेल में है, नहीं हमने एक तरह से घूमते हैं। कहते ही भैया चौकीदार, तनी ये दरवाजवा खोल देते, जाई हम कुल्ला करे आई। अंदरवा बना बा, हम जाते हैं ना। अरे अंदरवा का बना बा, अंदरवा सारे ने हगन हगे यहाँ की जान ल एकदम गंधात है यार। तू इनसे तो अंदरवा के बाटे यार। अरे भैया चौकीदार, एक बार खोल दे दरवाजवा, काहे से कि भैया बहरवा खावा बताओ, समहू ले ले। आज तोरे साथे बैठे के हमरो बड़ा मन करत बा चौकीदार। चुप बे, जा अंदर जा। अब भाई दरोगा साहब आइए, हमरो नौकरी चली जाए तोरे चक्कर में। हे चौकीदार, ढेर गरमा ना, अपन बीड़ी धर, हम पियब अपना। ए बे। हाँ। एक काट के हुमत डोल डारी ओके छनगा देगा, ठीक है? और जल्दी जल्दी काम करे रहा। जाई देखी चौकीदार से पूछ के वारन जहाँ हमरे घरे से मिले। सरकारी नौकरी से यार परेशान होइ गया ही। कौनो इहाँ कहीं गांजा दे दे, कौनो बीड़ी मगिए, कौनो पौआ। का चौकीदार, हमरे खियस के वारन मिले घरे से? नाही, तोरे खियस केहू ना आया रानी। चौकीदार, वही लड़की से एकदम मिले रहे, जौन चक्कर में जेल आए ही। साले अबे एक दाम मिले गए जेल में, अबे अबकी जात फांसी होइ जाए। अब सारे अंदर। अरे चौकीदार, जात है फिर हम। पता ना सारे ने पुलौरवा तोर लग जाता है, कहाँ चोर आ गया है यार। हे बाबू, हे बाबू। का भा रे, काहे हाँफत चला आवत है तै? अरे बाबू, का बताई, बड़कने भैया के पुलिस उठा लई बा। ऊ काहे बिना भैया? हमार बड़का बेटवा तो इतना बढ़िया मनई है, ओका काहे बिना पुलिस उठा लई गए? अरे बाबू, जनते ना, गए रहेन रतिया में लड़की से मिले, सब उनका गौना वाले चोर चोर के बहुत मारे यहाँ और पुलिस के हवाले कई दिन जेल में। कवन इतनी फरार लड़की बा जौन हमरे बेटवा के फंसाए देहे बा, जेल के अंदर चला गा बा आज? बाबू, हमका ई तो जानकारी ना बा कौन लड़की रही, लेकिन आवा चली बाबू, देखि आवा जाए। चला बेटवा। चला। आजकल के लड़की लोग के भरोसा ना है, न जानी जेका फंसाए दें। जब कहत रहे बेटवा वही इस समय चोरी चमारी चल दी बा, ज्यादा ना घूमत जा, लेकिन बेटवा हमार सारे अपने मन के होइ गया। हाँ।